जानता हो? बतावा। आज भैया के बर्थडे है। नहीं। हाँ। हमका पता ही नहीं रहा रखे। तोका पता ना भैया आज पैदा भए रहेन? अब हमका इतना ना पता, पैदा तोर में हमें थोड़ी करे। भगवान हो, तो व्यवस्था कैसे करबा? अरे, एकदम गाँड़ फाड़ व्यवस्था रहे, पूरा गाँव वाले देख के जग रही सारे। अच्छा। हाँ। का का करबा, कुछ मालूम है? सब ठीक बाटे, देखा सब व्यवस्था कर ले भाई, खाना पीना तू बनवा लेबो। ठीक है। सामान पाती हम जाके लेते आओ। जाए ओकर सुबह तू डीजे के लिए क्या? अथी बाजार में। जैसे मन का कहा, रिश्तेदारी फोन कहीं बता दिए, हाँ, दीदी से। सबको ले फोन लगा के कह देते, भैया को ले कह देते, बुला ले। हाँ यार, तो बुला ले, रुक जाए, जाके पूरा गाँव वाले देखा है कि हाँ, फलाने के व्यवस्था खूब तगड़ा करा। और हाँ, का? बहन दीदी जी का, हाँ, बर्थडे खूब अच्छे से मनाया। अनवर का तो बजो गई, बैंड पार्टियो ठीक रहा थी बजावे ले। नहीं, बैंड पार्टी ढप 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 करी ना। देखा था? कौन से डीजे यार बजावत है? डिजाइन कइ लिया, हाँ, जे काम कइ दे। हाँ। तो लड़के बाटे ताकि एकदम दिल खोल खर्चा कर जाएगा आदमी की, पूरा एंजॉय है। कितना तक व्यवस्था करबा? अरे जितना मन कहे था, 1000, 2000, 5000, जितना मन, उतना मन व्यवस्था कर। 2000 में का उखाड़ लेता? का? कम से कम 50,000 तक खर्चा करा। चला। हाँ, बाबू कमा घर नहीं है, खत्म हो गया रे जरा। और का? टेंशन का है? हाँ, 50,000 तक खर्चा करा, खूब अच्छे व्यवस्था करा, जहाँ बर्थडे मनावा जाए। चला फिर, जा तो पहले गाँव देश वाले जा। जाए सब कह दे। हाँ, सब कह आवा गाँव देश हाँ, कह देते, खूब अच्छे तैयारी करा तू। हाँ, हम गाँव देश देख ली। चला ठीक है। जाते हैं। हाँ, हाँ, जा। हम बहुत परेशान हैं। बता रहे कि हमरे बेटे का बर्थडे है, जाए समय से सब चीज ले आया। अब का जनी कहाँ रह गया, हाँ, इतनी रात हुई, कहूँ पियो के ओलरत ना भगवती गा। बहुत ज्यादा परेशान हुई। चार लड़का के दुआरे बैठा हाँ, कापी लेके हवे, मोबाइल है पोकल है। लेकिन हम का बताए, तो वही ना है ना। अब का जनी कहाँ पर आ अपने। आज इनका देखत है, 3000 साड़ी पहनी है, ओकरे बाद एकदम अच्छे से तैयार ही। अब सुबेरे सब गए छुछुआ छुछुआ नेवता दैया, चुल्हिया उचार है, नेवता हमरे किने चली आवत जाए। अब अपनु का जनी कहाँ हमार आज घोर बेइज्जती होए। अरे भगवान, हम का करी, अब बहुत परेशान है। अब तीन चार ठे लड़के हुआ बैठ गया है, देख ला, टाफी ले के चक्कर में। का हो भैया, टाफी लेबा? रुका रहा, आवत हा, का जनी कहाँ मारत हा भगवती गाड़ू। देब टाफी तो कसे, टाफी ना के एको देब ले, दुइयो देब, सब देबे ना, बैठी रहत जा। का व्यवस्था है, का ना, ना, हमारो नाक कटाए भगवती गाड़, आपन तो कटाए ना, अबे सब गाड़ दे, हमार घोर बेइज्जती। कहाँ बाटे सुनता है रे? ए, कहाँ गई हो ना आवत बा? सुन, आओ बहरवा। का भाई? हाँ, आई। का करत रहत हो? अरे, सामान ले आओ, जो ले रखे तक मोका ले जाए, सामान कपड़ा और बाव ते सब मन बच्चे लेता है। अबे, का बात है? अरे, बाटे तो कुछ माल लेके आवत है। तू आज हमार नकिया कटवाए रह गया। कुछ न कटे, काहे परेशान है हम बाटे? कब से जा, हाँ, बतावा। अरे, सब आए, आए, बैठ जा, हाँ, केक को अबे कावला तुमका तैयारी कराए ना। अरे, अब जा ले, रखे तैयार कर लेके आओ, जो हम बचे। काहे परेशान? अब इनका बताओ, अबे पता ना है कि का बाकी है। अरे, खाना पीना बना? खाना पीना बनी है। हाँ, ये यार, अरे, तो बैठा तो हाँ, आ जाए। अबे, का जनी का करत था? आ जाए, सामान से लेके तुरंत आओ। चला, तुम घरे में चला, तुम आता जाओ, चला। का जनी कितना शॉपिंग करी? चला। ए, हल्दी हल्दी काम करत जा। हाँ, अच्छे सजावत जाए, मेरे तो बर्थडे है। जल्दी सजावा। सजावट में कमी ना हो पाए, बता देती हूँ। हाँ, सजाए। तो आदमी कहाँ, हाँ, कितना देर लगाएंगे? और तो आ जाता है, ठीक है। वाह, हमें तो भाई बना दे। अब एक आदमी समाप्त नहीं करा। का भौजी? हाँ, भौजी, बोलो। का बा? भैया ने घर ना आया बा है। अरे, हमसे सुबह शॉपिंग करा था ना, पता ना का। आराम करके तू भाई बात या, कूद कूद या, बड़ी मजा आया, अब ना पता चलता भैया कहाँ गए। अरे, मने सामान नहीं देने लागे। अरे, थोड़ा सा देर लागे। बहुत मजा आवत है। ये भैया फलाने चुनिया के बार बा। कहाँ गए सब काम? का भूखे पड़ा ना क्या? अरे हम जानते हैं फलाने की आता तो रोज ना खा रहे। एक से एक खाती पड़ा ना, देख ला रे भगवान। बस करा, भैया बुलावा जल्दी। बुलावा, फोन नंबर ओकरे पास, फोन करो। फोन ना लगाओ, बैठे हैं इधर। जल्दी जल्दी जो उनका फोन करा। ठीक हो गया। आज ये लागत है। तो दिखाता नहीं है। ये दिखाता हूँ ना, इनकी चली जा, चली। आधा बोला था, हम आइएगा। अरे यार, तू झूठ बोला यार, तू हम जानते तू पैसे चक्कर में आ गया, कब बजिया रहा करता। अरे पैसे नहीं आई। अरे समझा, कैसे तू झूठ नहीं ना पाया था? पाए तो समझ नहीं चुका होता है, ये बोला तो ठीक। सहारा था, देखा काम करत था सही। अरे यार, तू पैसे बहुत हमको आई भाई। पेट संभाले ये अपन के। और सब भैया। कुछ बताई कहू दिया। भाई के आवत बतावा चाहिए, भाई मार जाए पाए ना। अरे ये साथ। अरे अच्छा यार, अच्छा, अच्छा। बाबा जी तो कह रहे थे। तू यार की बोला, फालतू बोला जाएगा, फालतू एकदम। अरे बड़ा नहीं जाएगा, नहीं। जो करता हुआ अपन काम कर बताइए। करा अपन काम। काहे तू से झगड़ा करता? अरे कुछ ना बाबू, तू झगड़ा कर रहा है। ये ज्यादा बोला था ना। ये खाए ना है, भूखे काहे आए हैं? चुप रहा। अच्छा बतावा। अरे एकदम चुप रहा। हाँ, बतिया अब ना बोला। नेवता पास चला है, मोबाइल। सुनता हमार बतिया। कूद कूद ते मारवा और मारवा, बड़ा मजा आवत रहा तो देख। का भाग? नेवता पास मोबाइल बउआ आया, हम पैसे चोरी नहीं आए। हम तो का दे रहे, तू 3 दिन पहले पहुंच गई रहो ऐसे। हे भैया, का हुआ है? बहुत मजा आवता है, ज्यादा के देख के। ऐसे भाई के रेमू, रेमू, रेमू भागी रही है। पता हे, हे में वो पहुंची जाबू भौजी, ये टुआ, टुआ नखरा बतावत है। नखरा के सब बतावत है। नखरा भौजी। कहाँ से फोन लगाए? के भौजाई हो, जा बेकार है। इतना हत्ती मनई देवर हम देखे इनका, नहीं। इनका, इनका। कौन सा? पैसा चक्कर में बैठा, पैसा। हाँ, पैसा देने आए तो फिर मोबाइल चला रहे हैं। ऐसे, ऐसे कर, दुकान पहुंच जाएंगे। अच्छा भौजी, अगर मान लो राम पड़ोसी नेवता पर जाए, हाँ। बहुत मजा आवत है, ऐसे कह जाए ना, ए मुर, ए मुर, ए मुर पहुँची रहा ना। काहे ना जाई? तू पहुँचा है, ऐसे, ऐसे करत थी। जब राम पड़ोसी नेवता दे, हम सब पहले पहुँची थी। पैसे ना अबे दे। नहीं देख ला, नहीं देख ला, देख ला। हाँ। 10 रुपये के चक्कर में बैठे आए हैं। तो पैसा 10 रुपये पाए ना, ऐसे कह देखिए, असली एक नकली गूगल पे हम जाने ना पावा, असली एक नकली। तू तो पहुँच गए, कुरकुरे। जा तैयार बार बार अच्छे जा गलिए जा दौड़ा जी। हट। क्या यार, हट जा, हट जा, हट जा। भाई, मैं आ रही ना, ना तुमसे। ए, हट जा, बोलो ना। देखिए, आराम से, मुंह में थोड़ा से। अरे। बोलो ना। कौन है बे? के रे, के रे? मजा आ गया। बोलो ना सही से। उनका भौजी पूछा था यार, तुम्हारे भौजी, ये बतावा, अरे, ये तुम्हारा तो है। ये बतावा, तब अरेंज मैरिज करे कि लव मैरिज? Arrange marriage करे। ये आज तो हमको पैसो लेवाती रहू। भैया की डिमांड आवत में बउआ है, पलट के चीज उठा कर दे। कहाँ है? देख, चार मार दी चप्पल ही कहाँ है? अरे, कहाँ है? तो भैया, वो, तो नहीं मारेगा। देखो, वो, वो, पकड़ा हुआ। देखो, ये खड़े। ये करे जरा, क्या जरा शॉपिंग के कराते हैं। हाँ। भैया, हाँ। कहाँ से आई है? कहाँ पे? ये कहीं आई है? हाँ। जब हम बोला तो एक दिन का, क्या हमें दोस्त बुलाए हैं? हाँ, एकदम बुलाए। एक फूट के भौजी वाली, माता तुम्हारा। फूट की भौजी, अब मेहरारू के हाथ ना जोड़ पाओ, है ना? हमारा बतिया सुना। मेहरारू के हाथ जोड़ ना पाओ, तो इनका फूट जाओ। लेकिन हम ना तोड़ पाओ, का बताई? का हाथ? ना, ना, गलत हुआ, कहाँ के करा? देखो, कटवा के इंतजार राहुल की हो बीती, बाबा। भाई, लिया जाओ। बेवड़ा, बेवड़ा पति हेर ले, एक, एक गली में भाई, छुछुआ गली, गली है। बहुत नीक लागत इनके। अब अकेले सोई के बतावा का करी हम। अब उठबो न करी। भैया, ए भैया, उठा के कोना कटबा? ए भैया, ए हमार बाबू। भैया, आवा लगा। अब लड़का सोई गा है, बतावा। ऐसे, ऐसे मम्मी रप्पा, रप्पा भैया रे। बाबा। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, my son. के। चला, हो गया। अब वही जा, अगले अब साल एक काम करा, सब केक को कटवा के बंटवा दो। चला, ठीक है, बाबू, पार्सल ले जा भौजी। आए लग जाबे। हाँ, बड़ा।